ये बड़की जिज्जी, जल्दी खनवा खातू नाहीं हो, मेहदिया ना रखवाबू का? रतिया के 12 बजे रखवाबू, हम सोए जाब तब। जल्दी रखवाओ ना, हम सोए जाब। हाँ, नहीं के हमें 3 बजे सुबह उठे के बाटे। हाँ बड़की जिज्जी, जल्दी करतू नाहीं, जल्दी खा गबर गबर। हे भतार काटा, भतार काटा, घुघटार, का नाम भैंसुरी कि कुकुर गबर गबर खाई है? खाते तो है, कितना जल्दी खाई लियब। अये बड़की जिज्जी, जब दू दू थरिया खाबू तब का होई, इहे कुल ना होई। खाना खा के जाई जब पलंगिया पे सोई, खाना खा के जाई जब पलंगिया पे सोई, 12 बजे रात पलंग चोई चोई करे। कहूँ ये चोई चोई न करे लागे जिज्जी हो। माई हमार, तोहरा बहुत हँसी आवत है। एक तोहरा 32 के 36 दतवा ना निकाल लिया भस से। और ये ललकी हमरे इतना गजब, इतना सुंदर मेहंदी धरे ना कि ऐसे देखे वालन के आँखी ऐसे फाट फाट जाए। और ललकी ऐसे मेहंदी दुल्हन वाला धरे हथवा गोड़ा में कि हमरे झिनकू के बप्पा खुश हो जाए, खुश हमें देख के, हमार मेहंदिया देख के। बड़की जिज्जी ऐसे मेहंदी धरब ना कि बड़कनू खुश नाई हो जाइए, तोरे लभा दिए लभाए, तुहें काम बूत नाई करे दिए, वो बैठाई मेहंदी निहरिए दिनों रात। ये भतरा काटो नहीं के तुहे बहुत मजाक का सूझा बाटे माई हमार। ये ललकी, चल मेहंदिया रख दे बहिनी, खनवा भैंसिया खाई सुबरवा खाए क मन नाई कहत बा को कवर। अरे जिज्जी, खनवा पहिले धई दिए होतू दादा, देर होत बाटे, 9 बज गए राती के आए। ये बड़की जिज्जी, जल्दी चला दादा, जल्दी चला, मेहंदिया रखी ना, बहुत देर हो जाई। हाँ, हाँ, चल, चल ललकी, चल। हाँ ललकी, हाँ, ऐसन दुल्हन मेहंदी धर खूब गजब के बहिनी, हाँ, बड़ा नीक, बड़े सुन्नर बाटे। अरे बड़की जिज्जी, तोहार मेहंदिया बहुत सुन्नर बा हो, ललका जिज्जी बहुत गजब रखत है। नजरा दियो, नजरा दियो, भतार काटवा, अब हाथों हमार कुल उजर फुजर जाई, माई हमार। अरे नाई हमार जिज्जी नजरावत नाई है, ये कहत है कि बहुत गजब लागत है, बहुत गजब। ललका जिज्जी हो, बड़की जिज्जी से भी अच्छा हमें रखो, ठीक है? हाँ? ना रे ललकी, इमे ना धरे, हमार नीक धरे, ओकर बेकार धरे, हाँ, ओकर नीक ना लागे। अच्छा, ये हमार जिज्जी लड़ाई झगड़ा छोड़ तू, तू तू मैं मैं और चला कौनो गौनई ओनई गाँव हो, मेहंदिया सुनसान रखे, मजा नाई आवत है। हाँ रे दादा, ये तो हम भुलाए गए रहन रे बपई, मने हम ना गाई तो बेकार है रे दादा। टूट के डाल से हाथों पे बिखर जाती है, टूट के डाल से हाथों पे बिखर जाती है, टूट के डाल से हाथों पे बिखर जाती है। ये तो मेहंदी है, ये तो मेहंदी है, तो मेहंदी का रंग आती है, ये तो मेहंदी है, तो मेहंदी का रंग लाता है, ये तो मेहंदी है, ये तो मेहंदी है, तो मेहंदी का रंग लाती है। टूट के डाल से हाथों पे बिखर जाती है, टूट के डाल से हाथों पे बिखर जाती है। लोग बागों से इसे तोड़ के ले आते हैं और पत्थर पे इसे शौक से पिसवाते हैं। लोग बागों से इसे तोड़ के ले आते हैं और पत्थर पे इसे शौक से पिसवाते हैं। लोग बागों से इसे तोड़ के ले आते हैं और पत्थर पे इसे शौक से पिसवाते हैं, और पत्थर पे इसे शौक से पिसवाते हैं। फिर भी होठों से, फिर भी होठों से इसकी उफ़ तलफ न आती है, फिर भी होठों पे इसके उफ़ तलफ न आती है, फिर भी होठों से इसके उफ़ तलफ न आती है। ये तो मेहंदी है, ये तो मेहंदी है, तो मेहंदी का रंग लाती है। ये तो मेहंदी है, ये तो मेहंदी है, तो मेहंदी का रंग लाती है। अपने रस रंग से तो दुनिया को सजाना है, काम मेहंदी है तो गैरों के काम आना है, काम मेहंदी है तो गैरों के काम आना है। अपनी खुशबू से ये सहराओं को महकाती है, अपने खुशबू को ये सहराओं को महकाती है। ये तो मेहंदी है, ये तो मेहंदी है, तो मेहंदी का रंग लाती है, टूट के डाल से हाथों पे बिखर जाती है। हे ललका जिज्जी, हमरे रखा हो, बड़की जिज्जी केतना धरत है वहाँ, कौनो गौने जाए के बाटे? नाहीं भतार काटो, अबिन हमही रखवाइब, हाँ, अबिन हमरे गोड़ो में रखा के बाटे, जानू कि नाहीं तब तोहरे रख जाई। अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया दुल्हन मेहंदी रखवावत हो, अरे वाह जिज्जी वाह। ये चटकीला भतार काटो, एक नजर आई दिहू, तोहार टोनवा कलकलात रहा माई हमार। हाँ? अरे जिज्जी, हम तो कहत हन बड़ा नीक मेहंदी रखत हई ललका जिज्जी, तोहरे एकदम दुलहिन दुलहिन लगबू दुलहिन। हाँ, और तू तो मार के हमरे ऊपर भड़कत हई, हम नजरावे थोड़ी ना आया हई। अब भतार काटो, नजरावे ना आया हो तब का आया हो, हैं? तब का करे आया हो यहाँ? और तो नजरावे जुड़ता कि बड़की जिज्जी तोहर मेहंदिया बड़ा गजब बाटे, बहुत नीक बाटे, दुलहिन मेहंदी बाटे, हैं? आग लगा दिहू मार के हमरे मेहंदिया में भतार काटो। ये बड़की जिज्जी, अब लड़ाई झगड़ा छोड़ा और ललका जिज्जी हो, तू आवा, तू आवा हमरे हाथ में धरा, है नाही तू 2-2, 3-3 घंटा उनके हाथ में धरबू तो मने हम तो खोइया हो जाब, खोइया। चटकीला भतार काटो, सीधे साध कहत हने, यहाँ से भाग जाओ, हाँ, आए भतार काटो, हमार मेहंदी नजरावे, हाँ। अरे आग लागे तोहरे मेहंदी में, जर जा, तोहर हाथ जर जा, भवानी परे, हाँ, मने तोहर मेहंदी नजरावे, हम जात है, ले, अपन मेहंदी अपने मुंह में डाला। ए चटकीला भतार काटो, भतार उसना, हाँ, ज्यादा ज्यादा सरापू ना, पकड़ के टंगरिया चीर चार के बता देत है। ए हमारी दीदी चुप रह तू, चुप रह तू दीदी, हिलाओ ना, ना तो मेहंदिया बिगड़ जाए डिजाइनिया। देखा तो भैया बाबुलवा, ललकी दुलहिन मेहंदी हमरे हाथ में धर दिया तो चटकीला भतार काटो के करेजा फाट जात बा, हाँ, करेजा फाट जात बा रे। इनके भतार तो बा ना कि मेहंदी शौक सिंगार करे, करवा चौथ भूखे तो दूसरे देख देख नजरावत है माई हमार। तो भैया बाबू लोग, आप सब बताओ, हमारी मेहंदिया सुंदर बाटे ना? अबे गोड़म धरवाए भैया बाबू लोग, सब फोटोया खींच के भेज दे, ठीक है? तो भैया बाबू लोग, हमारे वीडियो कैसे लाग मेहंदी रखाए वाला? वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक कर दो, चैनल पर नए नए हो तो जाए चैनल सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप सबके पास पहुंचा करी।